जय माता रानी, जय महारानी माई। हे भगवती, 9 दिन के उपास हमका भूखे के सकती द भगवती माई। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी, तुमको निस दिन ध्यावत हरि ब्रह्मा शिवरी। ओम जय अम्बे गौरी। मांग सिंदूर विराजत टीको मृग मद को। उज्ज्वल से दो नैना, उज्ज्वल से दो नैना, चंद्र बदन नीको। ओम जय अम्बे गौरी। ओ जय अम्बे, जय माँ काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाएं भारती हो मैया, हम सब उतारे तेरी आरती। जय अम्बे, जय माँ काली, जय दुर्गे खप्पर वाली, तेरे ही गुण गाएं भारती हो मैया, हम सब उतारे तेरी आरती। नहीं चाहिए धन और दौलत, ना चांदी ना सोना, मैं तो मांगू माँ तेरे दिल में एक छोटा सा कोना। अरे मोटकनो, कम से कम देवी माता से तो झूठ नहीं बोले के चाही। इतना झूठ बोलत है रे तै, भूखी पियासी है तो। तोरे इतना भूखे पियासे का कौन फायदा है, जब इतना झूठ बोले का है तोका तो? मोटकना, धन दौलत की खातिर तो भूखी रहत ही, ऊपर से कहत ही धन दौलत नाय चाहिए इनका। अब्बा ये कहिए, हे भगवती माई, रुपया पैसा नाय ना, तंची कुछ जुगाड़ इंतजाम कर तू। देखा, आज हम भूखी पियासी है, 9 दिन का उपास, तो हमार मूड तो खराब जिन किहा, बताई दियत है हम सबेरे सबेरे। हाँ मोटकना, अबहीं तुहका सबेरे रहे, 12 बजे वाला है, इनका अबहीं सबेर बा, न चाह न पानी। एका चाह पानी पियाई दी वही भूतवन का? आय? सुबेरे से तहार पता रहा था कौने लोक में तू भ्रमण करता रहा था, एका दे आई चाह पानी? अरे अब बताओ, आई गई मोटकना, अब बताओ तुहका दे के चाही, चला दे हमका खाबो अब बना हुआ तो खाई ली दुई कौर जाई हम। हाँ बे पानी, कुछ नाय बना बा वहीं। काहे नाय बनाऊ मोटकना, काव करत रहू अबहीं तक, सोवती रहू है? हाँ, सोवत रहन है, अबहीं की आँख खुलती बाय हमार। अब सुना कान खोल के, आज से हम खाब पियब न बनाऊ। हम 9 दिन के नवरात्र में भूखी है, तो जो मन कहे जाए के बनावा और खा। जाना कि नाय, हमरे भरोसे तो कतई रहे जिन। हमका पूजा पाठ में इतनी टेम लागत है, हम खाब पानी न बनाए पाऊ। करे मोटकी, तहीं ने कठी दुनिया में नोखे मेहरारू है, भूखी रहत है, और क्यों मेहरारू नाय भूखी रहती? भला जे भूखी पियासी रहत ही, वह खाब पानी नाय बनौती? अब पानी बनवा थी, मुला तोहरी की नाय सबके मनसेधू ना है कि एक पौआ मूंगफली ना, एक दर्जन केला ना, आलू ना, घिउ ना, दूध ना, सेव ना, संतरा, कुछो लायक नाय धरे हैं हमरे ताई खाए खातिर। ऊपर से हम चली इनका बने बने ठुसाई भूखे पियासे में। वैसे हमरे चक्कर आवत है भूखे पियासे। वो तो कहा कैसे कैसे हम माता रानी के धर्म मनाए के भूखी रही थे। अब क्या कहिस मोटकना, तू माता रानी के धर्म मनाए के भूखी रहा? तुसे माता रानी कहा आए रही कि तू भूखी रहा घर भरे का मारी के? देखा, हम कह देते ही हमरे पित को अब तो चढ़ावा जिन, कल ले यहाँ से खसा किला, हमका पूजा करे दे सुबह के। सुबह से हम लपटियान है, वहीं तक हमार पूजा ना हो पावा। ऐसे हो पाई मोटकना, वही मेल मेल करबो 10 घंटा तहार पूजा हो पाई ये कराई? अरे जेका करे के रहा था चटपट मनई कई डारत है। मेरे यंगा तो रहिया मोटकना उले है। कह दिया था, चला जाना, हमरे गुस्सा ना लगवावा, काहे हमरे रिस लगवावा थे ना सही। जवन घर माता रानी दे दे हैं, सुबह के पूजा पाठ हम नाय कर पाई तो बतावा। सुबह तो साफ सफाई करत करत कुल सजावत बजावत हमार जीव चला गए। ऊपर से यहाँ है कबोधन करे भाई के 12 बजवा। हम घूमत रहे हुआ नाय खाए के पाया है, पूरी कचौड़ी नाय छान के मिला है तुमका, खाए लिए होते भर भदूरी के। वहीं पड़ा रहत्या, कवन जरूरत रहा आवे का घरे? अहे मोटकनो, हमरे घर दुआर नाय ना, हम दूसरे के दुआरे परा रही। अरे घर दुआर रहा थे, अपने घरे दुआरे रहा थे, अपने मेहरारू लड़का के देखा थे, दूसरे के मेहरारू लड़का के नाय टकटकिया लगावे जाते। दूसरे क्यों कही थे, आधी रात पछिलहरा उठ के बाजारे चला गई हैं। कलिए से हम रटत हई कि हमरे ताई सेव, संतरा, आलू, मूंगफली कुल लाए के धई दे, हम भूखी हई। ई उछिनगाड़ा, एक पौआ तक कौनो चीज नाय लेके आए हमरे ताई के लिए, मोटकनी भूखी पियासी है, खाए ले। ऊपर से यहाँ है, इनका खाब दे, पानी दे, आओ तारा आरती उतारी थे अब हमारा। जय रे जाति, गजब मेहरारू भगवान दे दिए हैं। हमका गजब मनसेधू माता रानी दे दिए हैं। ठल्ला, काहिल कहूँ के। देख मोटकनी, हमरे रिस न लगवाओ, ना आज तोर भद्दरा उतार देब हम, बताई देत हई। हमरे भूख के मारा जीव जाता है, पेट हमार कलकलात बा, और चल के हमका दुई कौर दे दे, खाई लेई हम। जाई के बनावा और खा, चाहे तार आँती कलकलाए और चाहे आँता कलकलाए, हमसे कौनो मतलब नहीं ना। तीजी त्योहार के दिने ज्यादा पगलात है मोटकी। तहार करतब वैसे बा, तब्बे हम पगलाइत है। जेका भूखा रहे के होत है मोटकना, उ पानी पी के भूखा रहि जात है। तोहरे भूखे रहन कौन फायदा, जब तुका 1 कुंटल आलू और 20 किलो मूंगफली और सेवा संतरा कुल खाए का है, तो तोहरे भूखे कौन फायदा है, बताओ तो हमका। इतना हमार कमाही नहीं ना कि हम तुका 1 कुंटल आलू खवाई डारी 9 दिन में। का करे बियाह करे लाग्या है, जब तोरे दम मा नाय रहा खवावे के मेहरारू का, तो रंडुए रहा होत्या। मोटकना, तोहरे बाप आए रहा हमरे दुआरे, हम नाई गए रहन तोहरे दुआरे बियाह करे खातिर। तोहरे बाप हमरे किहाँ गए रहा, बड़ी बड़ी हाँकत रहा, हाँ, कि हमरे कलकत्ता में हियाँ 10 ठी टरकवे चलत है, अरबपति हुई, खरबपति हुई, बेटवा हमार एम हुए वाला है, कहाँ भरा दियो? हम तो नाई देखत है कौनी ओर तोरे 10 ठी टरक घूमत है, कौनी ओर तू रियासतदार जागीरदार होई है, दलिद्दरऊ। अरे बाप महतारी के तो नाई पता रहा कि झूठ बोल बोल हमरे बिटिया के मूड़ा काटी लेत है तोहरे सबही। बताओ बहिनी, आज हम भूखी पियासी है, एक चवन्नी, एक चवन्नी दहिजरा का पूत हमका नाई दीस कि ले मोटकी ते जे कुछ खरीद बजाई ले। हम बतावा कैसे कौन सामान खरीद वरीद ले आई? उ तो कहा जौन नैहर से पाए रहन बहिनी 1500 का जोड़ बटोर के धरे रही थे आपन। गए कुल और इंतजाम किहन पूजा पाठ के। अब खाए ताई है ये ना कुछ बहिनी, का करी? अब भूखी है माता रानी के नाव लइके। अब देखा कैसे कैसे पार होत है हमार। ई मोटकनी केवल, केवल खाए के ताई भूखी रहत है बस। एका भूखे पियासे से कौनो मतलब नहीं ना, एका केवल खाए से मतलब है, खाए से। केतना पावे ठूस लेवइ हाँड़िए से पेटे में अपने। बहिनी 6 बजे के उठी है, अब बहिनी आपन धोएन सफाएन कुल बर्तन सर्तन माजन पूजा पाठ के। बहिनी जनबे करे तू कि नवराता मोराता में केतना टाइम लागत है कुल काम करे में। जुटब बहिनी कुल सामान जुटउब जुहाउब, कलसा वलसा बहिनी गोंठब गांठब, केतना टाइम लाग गए। तो बहिनी 12 बज गए बहिनी पूजा करत, और देखा भद्दरा लाग गए। कहो बड़की जीजी, तू कहती हऊ कि तोहरे घरे फरहरी ना आए बा, हम तो देखेन तोहरे बूढ़ा एक झउआ फरहरी लइके आवत रही हैं। हाँ? का कहत है ललकी, एक झउआ फरहरी बूढ़ा लइके आई है हमरे? मुला बहिनी हमका एक्को कुछ आँखी नाई देखाई, कहाँ चोरवाए के धरे हैं बुढ़ंचा? यही क मारा तो, यही क मारा तो आज वो देखाबे नाई करती है बहिनी। हम सुबेरही से सोचत है बुढ़िया कहाँ चली गया है, देखाती नहीं ना। ना अब तक तो बहिनी हाफो डाफो करे होती आई के। अरे बहिनी का बताई, छाछा पीट डारी होती छाछा। हमका तो लागत बा बहिनी कि वही अपने खटिया के नीचे चोरवाए के बूढ़ा धरे होइहैं। अब हम बताउब बूढ़ा के, बतावा इनके, हम 9 दिन के भूखी पियासी, एक त्रिन हमका ना दी, चोरवाए के धइली है कुल बुढ़ंचा ये। चला हे भगवती माई, हमरे गलती क्षमा कियो, जौन भूल चूक भय होए माता रानी, हमरे इनका सद्बुद्धि दे दा भगवती। देखत हियो कौनी मेर के हैं, हमका खाए पिए के कुछ ना देते, भूखे पियासे बरते महिया। हे माता रानी, हमका ढेर कुल्ले रुपया दा, ढेर कुल्ले, इतना रुपया दे दा कि पूरी जिंदगी हमार खत्म न हुए भगवती। जाई देखी हमार बुढ़िया कहूँ लाए के फरवर रखे वाला लागत बाटे, खटिया के नीचे चोरवाए होई। चली अब देखा हम बहिनी खाई पी गई, हमरे भूख लागत है मारे के, का करबे करी। हे माता रानी, जौन जौन हमरे बड़की जिज्जी मांगे हुए, उहे उहे कुल हमहू के दे दू माता रानी, भूली ना मो भगवती। हमहू देखा तोरे साथे है पूजा करे खातिर। हमरे सबही बड़की जिज्जी के सथवे सथवे रही थे माता रानी, जितना बड़की जिज्जी दिहू, उतने हमहू के दिहू भगवती, भूली ना माता रानी। हे माता रानी, जितना ललका जिज्जी, बड़की जिज्जी दिहू, उतने कुल हमहू दे दू ढेर ढेर भगवती माई। हमरो नाव न भूलू भगवती माई, हमार नाव हुए दखिनाही। हमहू देखा आपका पूजा पाठ करे आ है, हमरो सोन सबहिन भूखा पियासा है आज भगवती माई।